देखात है कि हम जौन है प्राणायाम करत ही, योग करत ही सुबेरे सुबेरे। हमें डॉक्टर बताए है कि सुबेरे उठ के प्राणायाम करत ही। जे करे योग उ रहे निरोग। अब यह तो बताइस डॉक्टर तो हम आएन, हमका सिखाए हैं। अब हम करत ही, हमरे जौन है फिटनेस के लिए परेशान ही। पेटवा निकर आवत है तो सड़िया में तनिको नीके ना लगता है जब पेटवा बहरे रहत है। और इनके पापा का तो हम बिल्कुल्ले बेकार लागे लागी थी जो हमार पेट निकरा रहत है, एक फिट रहे के मारा। अब उनके अवाई है तो हम यह सोचत ही कि लाओ योग कइके अपन पेट वेट फिट कइ ले, यही ता लाग यही, देखा कतरा होत है। होइ जाए दीदी, होइ जाए। योगा से बहुत जनी का हम देखे ही कि पेट ठीक होइ जात है, पेट निकरा रहा तो फिट होइ जात है, रोगो ना होत, गैसो वैस का प्रॉब्लम ना रहत है। यह बात, यह कौनो दिक्कत ना, करबू तो होइ जाए, लेकिन नियम से करे के पड़े। अब तोहार आदत यह एक दुइ दिन शौक में मान ला तू कइ लिहू, ओकरे बाद 12 बजे दिन की तू सोए के उठे वाली 10 बजे, तो तू कहाँ 5 बजे उठ के योगा कर पाइबू? तहरे ना बोलत की तनिको संकोच नाय लागत। कब हम 12 बजे उठे रे? जब घर मा कौनो टहल ही नाय रहत है, तर तबीयत खराब ही रहत, तब बेशक देर से उठ जाई। और तय तनिको कुछ ना सोचते कि बड़ी आय कि छोट आय, जौन पावत है वह बोल देत है तय। माफ किहे जिज्जी, लेकिन जौन बतिया सच रही, उ निकरिन जात है मुँहा से। कौनो बात ही नाहीं ना, अब हम आई तो सोचत ही एक काम हमार कइ देती तो ठीक रहा। का कमवा है तोहका हमसे? हे जिज्जी, जौन वह भरुआ मिर्चवा बनाई हूँ ना, वह दुइ ठी दइ दा हमका। अचार बनाए, पराठा बनाए ही तो वही से भरुआ मिर्चवा से हमार खाए का बहुत जीव कहत है। यह सोचत रहेन कि कब मांगी, अब आज आइन यही हरिया, यह दुआर, यह समैया तो दइन देतू, तनी के लिहे जाए खाए ले, मन साफ हो जात है उसे। 3 दिना होइगा और हम तो खुदे भरुआ मिर्चवा के डिब्बा नाय पावत ही। पता नाय कि हमार डिब्बा हरी बारी कई दिस, पता ना लड़िकवा धई देहे कि कलुआ कहूँ चोराए लइगा। अरे जीजी, घर मा कुल दुई मनई त हा, डिब्बा के चोराए ले जाए? केस बात करत यहाँ ना देखो, सीधे नहीं कर दिया। तोहका कहेन ना, तोहरे बिल्कुल बोले का अकिली नाय न। एक बात बताओ, जब हम घरा से गई रहेन और जौन हा कलुआ घरे रहा, कहूँ मान ले लड़िका आए खेले चला गा हुए घर खोल के और कहूँ चोराए लइ गा हो तो? और 3 दिन से हम रोज जौन है अस्पताल डॉक्टर के जाई थी, कुछ भी हो सकत है ना, लेकिन तुहें विश्वास नाय न, तू ई सोचत होबू कि हम दिए के मारा बहाना बनावत ही। अब कुछ भी हो जीजी, जब दुइये मनई यहाँ तो दुई मनई में के एक जगह, उतना बड़ा घरो नाई ना, तो जौन बोलेन उ सही न बतिया रही। ना देबे यहाँ ना द्या, आ हेरी लिहू के जान हो सकत है, चोरी हो सकत है, दोनों बात तोहार सही है। कौनो बात ना जीजी, जात ही हम आमे का अचार वचार से खाए लेब, कैसे ना द्या भाई। अब के से अब के चूकी गए ना, अगले बार से ना चूकब, अगले बार से हम भर के धई लेबे। इनका बड़ा सहज है कि ऐसे भरुआ मिर्चा बनत है, बहुत मेहनत से भरुआ मिर्चा बनाएन है। इनका बड़ा सरल लागत है कि चली जब मन कहा तब भरुआ मिर्चा लई ले खाई। एकरे करे का अपन तो जीव चराए बैठी रहत, इतना आसान है। 3 दिना दे चुके, छह मिर्चा लई जा चुकी हैं, अब फिर आज मुँह उठाए चली आई, जब मन कहे जिज्जी खिया चला। हम मिलिउ जाए और धरो रहे, ज्यादा हो जाए, फदिला जाए, सरी जाए, लेकिन अब ना देबे। सरी गुल जाए, गोत न खाए, गोतवा का खावा अकारथ जाए। इनका तो अब ना दियब, चाहे और केहू दई देबे। भैया लोग, ई बतावा, भरुआ मिर्चा बनाम कतनी मेहनत लागत है और कतना पैसा लागत। ओका मंगनी देखता है बनाए ही, अपना ना खाए के चीखे इनका दे दिए, अपन गुल जो खाए खाए मोटाए।